ये हमार सपेतवा कब्बे से काटत है, अबे कटा ना क्या? का व्यापारी? हाँ बोला। ई बताओ कि टेंगरिया से ना काटत है? हम टेंगारी से ना काटब, टेंगारी हम काले खरीद लाए, मुर्दा जाए तो। यार सेम रह गया एकदम पगले, चकुई से कटे हमार सपेतवा, जौनो से काटत है। पागल होगा तो ना हो? का बा? जब चक्कू से हमार मेहरारू आलू काट सकत है, तो सपेता कौन बड़ी बात है? ई हमार सपेतवा काफी बड़ा बड़ा होइ गया बाटेन। अब एके बेच दी हम। आज एक ग्राहकी बुलाए बाटी, देखे कब आवत हन। हला, पूछे कितने में लेबे, कहन आउब तब दाम बताउब। बतावा, ऐसे समय चेंज होइ गयो कि भाई उनसे हमका सामान लेके हो तो खुदे पैसे बतौते हैं। अब हमका देक बा तो वो पैसे हमका खुदे बताइए। बतावा, हमरे सामान है, हमारे नाहीं कंफर्म होइ पावे कितना रुपये में दी। अरे सब तो वहाँ मस्त मस्त है। के है भैया, के है वो? या ठेकेदार तो उलंठ है, हमका डरवाइन दे है। का हमें घुसा जाते हैं सपेतवा में? यार देखे जात रहता सपेतवा हम। अच्छा। अच्छा भैया, यार वे सपेतवा बेचत बाटे ना? हाँ, यही है। हमका ही बतावा, इतना देर कहाँ रहा है? हम? हाँ। असल में यार एक जगह सपेतवा लीन बाटी ने, चला गए हुआँ देखे सपेतवा। अच्छा, हम तो जानी तहार मेहरारू तोहका मारे लिया। हाथ दो एक्स्ट्रा जिन बोला, बताओ कै रुपये के बेचत बाटे? सपेतवा? हाँ। ले ले 2-4 लाख में। 2-4 लाख ना कहा, 2-4 करोड़ रुपये के। वही ले ले। तो कम सही से बताई, कै रुपये देब हम? बतावा। तोका हम 10,000 रुपये देब। 10,000 में? हाँ। चला, उहे सही, जहाँ कुछ ना, उहे सही। कहो, अब का लखत है? सपेतवा काटा। काटी सपेतवा? और का? ठीक है। हाँ, सपेतवा काफी मस्त मस्त है, बेचाबो कर देते हैं। एकदम लंठ है का यार? का हुआ? सपेतवा तो दतों से काटे के कहे है। अपने कहे यार काटा, हमें सब पता कैसे काटे के बा। अच्छा, इतना दिन सपेता ले तो ओकर ना पता बा कैसे काटे के बा। यार हथीरो असली में हमरा गाड़िए में, डिग्गी में भुलाई गए रहे ना। गाड़ी डिग्गी में? हाँ। तब जा लावा, का हियाँ करते हैं? का हियाँ करते हैं? सोचे का इतना दूर फालतू जाए, दतों से काट गिर जाए सारे के। एकदम लंठ व्यापारी है तू, हमका लागत बा। अब का लखते हैं? यहाँ यार। का? हमें लागत आज सपेतवा बियात बा। देखे तू जिन बिया गया है। सपेतवा बियात, सपेतवा बियात बा। जाए हम आपे लाई हथियारवा। जा लेके आवा। हाँ, तो बियवा लेबे हम। दतवा सेट काटा था, नहीं दतवा पहटाए के आए रहे हैं। पधार दे हैं रच के। 5 मिनट से और रात में काट गिरा देते हैं। का हो ठेकेदार, ई बतावा, तोहार मनइयन कहाँ बाटेन? यार, का है मनई? सपेतवा के काटे? हम अकेल काट ले सपेतवा। जवन फालतू के मनई के पैसवा देब, ओका हम धइ लेब, अपने मेहरारू के दइ देब। यार, सही में एकदम पगला ही है का? जा अटक मारा तब। मारा दे अटक हम तब। हाँ, जा काटा। हाँ, जाते काटे। बात दोहरावत है। चलिए, अब काटी टेंगारी से। नाही, नाही, हम काले गए, नई नई टेंगारी खरीद लइ गए, हम ओसी सपेता ना काटब, ना त हमार मेहरारू मरबो करे हम्मे। उ आपन गहना बेच के लाए रही टेंगारी। एक काम करते ही, हम चक्कू लाए रहे, अब ओसी काटब। ओही समय मेहरारू आलू छोलते ही चोरा के लेता है, हमका फालतू के व्यर्थ ना करब। काटे जुटी। ये हमार सपेतवा कब्बे से काटत है ना, अबे कटा ना क्या? कहाँ व्यापारी? हाँ बोला। ई बताओ कि टेंगरिया से ना काटत है? हम टेंगारी से ना काटब, टेंगारी हम काले खरीद लाए, मुर्दाई जाए तो। यार सेम रह गया एकदम पगलई। चकुई से कटे हमार सपेतवा, दोनों से काटत है। पागल होगा तो ना हो? का बा? जब चक्कू से हमार मेहरारू आलू काट सकत है, तो सपेता कौन बड़ी बात है? सेम यार, तू रह गया एकदम पगलई। तोका समझाए के मतलब, आप भैंसी के आगे बीन बजावा। हम काटा दे, हम काट लेब ओसी। काटा भाई। पेड़वा लोहे का है का? कब्बे से काटत है, कटते ही नहीं ने सर। नहीं ना यार, लोहे के तो ना होई। हाँ। कहो व्यापारी, ई सपेतवा यार काफी दिन के होई गया बा। काटे देबे हमें कि नहीं? बकर बकर ना दे बाटे यार। अगर ऐसे ना काटत बा, हम बोलत बाटे काफी दिन के होई गया बा, काफी दिन के होई गया बा। करते हैं ना, के तोहका रोकत बा? रोकत बा। जानत है व्यापारी, एमन यार हम बहुत पानी दे, पर वो हिसाब से पैसे तू ना देते हैं। भागत के हम गिरिया के मार तो का हम। भागे के बात करते हैं। काटे देत बटबे ना के है, माई का व्यापारी का व्यापारी ला दे बाटे। तू काटा, कौनो दिक्कत ना है, अब हम साझो खुदे भाग गया टिकट कटाई के। तू का खो के टिकट? जौन 10,000 रुपये दे, ओमे 100 रुपये कटाई लेब, बाकी जौन बचे धर लेब जेबी में। हाँ। क्या के सपेतवे पटीदार का हमाई नहीं होए।